मामा, ई पूरा दिन बीड़ी मांग मांग पियत है। साले, तोहार दोनों जने की आदत बहुत खराब होइ गया। तू तो जिंदगी में मांगता रहा, हमेशा अपने मूड़े पर से बीड़ी चुरा के लेके जात रहा। लेकिन तो लियो जो। हाँ, जब से आए बीड़ी, बीड़ी रटे हैं, घर से मोटर निकाले, जब से आई, ए बीड़ी, वो गुटखा, ए बीड़ी, वो गुटखा। चली दुहि लाई भैंसिया, हमार लड़के रोवत आए भूख के मारा। खड़ी रह। ई पहले बतावा, काहे दूधवा दुहि लेत यहाँ? का करी ना दूध? हाँ, हमार लड़कवा का पे बतावा तू आज। लड़का हमार भुखान है, समझो। हमार लड़कवा तो भुखान है, काहे ठेलत काहे बाटू? काहे ना ठेली? लड़का हमार भुखान है, हम दुहब। हमारो लड़का भुखान है। का भुखान है, हम ठेका लेई का? तो हम खेत ठेका लेई का? ई मामा के भैंस आवे, हम दुहबे का? हमारो मामा के से आवे बा भैंस, हमहू दुहब। हमारे बूढ़ा के देहे। नहीं, तो हमारो बूढ़ा देहे यहाँ है। हम दुहब ना, लड़का रोवत है। हाँ, तो हमारो लड़का रोवत है। अच्छा, एक बात बताए, मैं लगे चरचरा जिन, हम दुहब। नहीं, तू हमारे लगे चरचरा जिन। हम दुहब तो। हाँ, दुहबू का? दुहाई लागी है का? हम दुहब। नहीं, हमारो लड़का का पे? हमार बेटवा रोवत है। हमारा बिटिया रोवत है। ला दुहा, हम जाते बोला के लावे। हाँ, जा बोला के लावा। अम्मा हो, हाँ। भैंस लगावत रहे, छोटका भैंस दुहे ना देत है, बेटवा हमार भुखान आ रोवत है। जा दुहि ले, हमरे नैहरे के भैंस आटे, छोटका का करिहे? दुहे ना देत है, चला आप ही खड़ी होइ जाए। चला खड़ी होइ जा। चला। चला। खड़ी यहाँ। चला खड़ी यहाँ। आवा। या बाटिन, दुहे ना देती यहाँ। दुहा। हमार बिटिया का पे पहले बताओ, हमार बताओ है कि ना? हमार बताओ, तोहू मिले दो। हाँ। एक जूनी तू है, एक जूनी वो दुहाई। नहीं तो हम दुहे ना देब, या तो हम बांट के दिवा। दोनों जनी आधा आधा ले लिया। लड़ाई जिन आधा कैसे ले ली बताओ? अरे दूधवा दुहे दे। कमजोरी वही। हम तो साथ दे, दुहे दे, दुहे दे। एक पौवा तू ले ले, एक पौवा वो ले ले। अम्मा हो, हाँ। दुहि लेहे। चला, आधा आधा दोनों जन ले ला। चला, ठीक है। ना मनबू तो आधा आधा। हम दुहे ही इनका देब ना। नहीं, दे दे, हम लड़के भूखा। ना है, संझक दुहि लेंगे, हम जाते हैं, बेटा भुखान है। चला, तू संतोष कर ले, संझक दुहि ले, एक को चूर जिन दे। हाँ, ठीक है। बेटवा हमार रोवत है, का जनी कहाँ से दुधवा ना दुहे यहाँ, चली देखी का होत है। का भा? लड़किया इतना देर से रोवत है, का दुधवा का भा, दुहू? दुधवा या दुहे ही घर है, दुहे हमका ठेल दीन धई के। के? मनोज के मेहरारू। उन बहुत ज्यादा बढ़ गए हैं। हाँ, आ दुहे ना देत रही, फिर गए अम्मा के लिया के, आज दुहि के अबहीं दुहा के देत हैं। उनका बबुओ में आत हैं। हाँ। मैं यहाँ ना, तू लफंगन की ना घूमत आ, कमाए जाबे ना करते। का करी, दुइ लड़किया होइ गया है, एक और होइ जाए, आधा दर्जन होइ जाए, चली कमाए। अच्छा। और नहीं चला, लड़के हो गया तू। और नहीं का। का भाई, इतनी देर से घरे से गोलियां कहाँ रहा है तू? अरे, हम घरे एक ठो मोटर खराब रही, मोटर बनावे बेला। अच्छा, मोटर बनउबे करबे तू। चाहे लड़का, चाहे हम मर जाए भूख के मारा, लड़का मर जाए भूख के मारा, कौनो तोसे मतलब नाहीं बे। अरे, अब का करी, कमाई धमाई ना, एक जने ऊँट घूमत आत, हम का करी, कमाई ना करी। हाँ, हमारो लड़का मर जाए, हमहू मर जाए फिर। चला घरे बहन, सब पंचायत हम करते हैं। हाँ। आज तो आज लड़ाई झगड़ा सॉल्व करा देते हैं। मसला तो आज सब एक बहुत बड़ा है। हाँ। हाँ, हम लाइट साइट हुआ तो दुनिया काम है हमका कि भाई तू आज घूमते रहा अब हम। दिन भर घूमत हा, कौनो फिक्रे ना लाग रहा था लड़का बच्चा का, चाहे जौन का रहे, अरे, का करी, ना कमा जाए तबो का खइया जौन ऊँट घूमत है। हाँ, तो ऊँटा हस खवउबे करबा, लड़का बच्चा तोहार का करिहे? चला, आज सबकी व्यवस्था कर देते हैं। चला घरे। कसो बड़का भैया? नमस्ते भैया। नमस्ते का, घरम नमस्ते होत है? पहले चला, हाँ, नमस्ते राजश्री दे, राजश्री। राजश्री देत ही। घरम का भाई मार झगड़ा लगा दिया मेहररुआ से यार। ये देता राजू राजश्री। और कुछ देई? नहीं। बीड़ी लेत हुआ दे दी। छोटकवा ले आके देबो करे बड़कवा का, बड़कवा जौन है ऊपर फूकू दे। का करी भाई, प्यार है यार हमार तो है। चला ठीक है, आज गए रहे 3000 पेल के आए हैं। अब का मोटर का गए रहा का? हाँ, प्रतापगढ़ गए रहे हैं। कटो हमहू बतावा यार, कमवा मोट लगी। तू तो ही खाए के सोवत हा, ऐसे ऐसे करत हा 24 घंटा। ई बात गलत बा, पेट तो का हम ले ले खियौ तो ये ऊपर से मेहररुअन के समझाऊ ना पावत हा, संभारू नहीं पावत हा कि समझा ली, रोज चौं पों मचाए या। कमाऊ जाई मेहररुआ संभारी। अपने मेहरारू समझाए ले, जोन दिल्ली से आया है, बहुत इंग्लिश छाटत है। का करबे, जेहिन मेहररुआ परदेस से लौटे, उहे कलाई बताए। तोहार वाली ती बोकरी सोकरी चराए हैं, गाय साय का जाने उ। क्या? ए, चला है, बताओ। यार, अच्छी है यार। अच्छी बेकार से नहीं मतलब है। तो? अच्छी बेकार से नहीं मतलब है। ऐसा करा, ज्यादा देरी बात करे ठीक ना, घरे के माहौल गड़बड़ है। तो? पहले चला तू अपने मेहरारू डील करा, हम अपने। ना, हमको कह के बात में, हम तू रही बैठ, दुनो मेहरारू छोड़ दिया जाए, लड़ ले, जोन जीते, जीत जाए। अरे यार, बड़के जने, पूरा गांव देख के मजा ले। चला पहले मामला सॉल्व करा, नहीं मामला बहुत गड़बड़ होए हुए हैं। नहीं भाई, हम अपने मेहरारू ना बोलब, तू ही बोला। तो लइ ले नेपाल, भैया तू पिए, वो पिए। और भैया जा रहा। बड़कवन नाम से कलंक। विकसवा। अरे विकसवा, तै कहाँ चला है? भैया ए बड़े, एकरे चक्कर न पड़ा, ये मेरे चाचा के बेटवा है। कहियस खेदा नहीं जाए, सारे मजा ले घरे, अरे बगल मजा ले भाई। ए, ले आवा। बीड़ी ले, अब तुरंत निकल ले यहाँ से। हाँ भैया, निकल ले। दोबारा आए ना ऐसा चक्कर में, हमारे थोड़ा बड़े जने गुस्सा आई गया। चला, मामला सॉल्व करे दे। आया ना दोबारा। चली भाई। चला घरे के मामला देखा जाए। ये नहीं साला जात भाई सब जान जात। हमार तो है ताना मारत हुआ ना। हम अपने मेहरारू न बोलब भाई। चल बे तू पहिले इहे कहे तू मेहरा निकल गया। अब हमरे मौत कुछ कवावा ना चला। बड़े। हाँ। कहा तही भैया? बोला। अरमुदवा ले रहे चुक गा है। हाँ। अब थोड़ा और कुछ भौजी कहते तही बनावे खावा जाए, आज तुम्हारा मेहररुआ है ना है। घर में बाटी तो। अरे, थोड़ा आज दोनों जने टिन में होई गए है आज। अब टेन पेन छोड़ा जाए तो गुटखा देखी। गुटखा विकसवा भेजे ही लेके आवत होए। विकसवा गा है ला? हाँ, बाबू किया गा है। जय राम बड़कऊ। अरे। या मुन्नू आई गए नो। अरे, बैठा, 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 बैठा। बैठा, टेम्पो उम्पो ना लेके गया का? और का हाल है किशन बेटवा? ठीक है। टेम्पो ना लेके भाई, असल में जानते हैं? हाँ। प्रतापगढ़ से पट्टी मारत मारत पेटवा दर्द करे। अच्छा, अच्छा, चला ठीक है। टेम्पो बंद कर दे भाई, खराब तू ना तो आज पेट निकल जाता है यार। तो बेटौना के हमरे गाँव बियाह करा देता किसनवा के। रुका रहा है कभी हम, एक लड़की बहुत सुंदर है। अपने सड़ुआइनिया से करा दे यार। ना ही सड़ुआइनी के साथे ना कराओ। काहे का? माँ सड़ुआइन इतनी टाइट टाइट है कि। तो का? हम अपने सड़ुआइनी से कराई दी। नाही, तोरे सड़ुआइनी ना आया, तू का करोगे? चला रुका, लड़किया तो है जवान नहीं भा, जवान होए दे। अबे कम उम्र ये है। मेहरारू लेबे तो? सड़ुआइनिया बड़ी डेट ऑफ बर्थ ज्यादा है, समझा? ये क्या मेहरारू कहता है? बड़े तई एनसी समझा, मुन्नू आए हैं इतना दिन बाद, तई टेम्पो शैम्पू आज खड़ी करे। तई साइज बैठे थे, तू तो दिन बस टिकुली देखत रहत है। वो जरूरी है यार। अरे ठीक है, थोड़ा मऊस एक जगह पाती दे। बैठ। अच्छा ही बताओ भाई करा। हाँ। कहा तही? हाँ। कुछ बनवाए हो यार, मगाओ, बहुत भूख लागी है यार। बड़ा शर्मिंदा न करा यार, मेरे दुआरे आई के। बतौबिया का बात है? एक तो इनके मेहरारू, और ये कौनो काम धंधा के ना है भाई। कमाए अलग ना जइहैं, ऊपर से मेहरारू को ना समझा पइहैं, रोज लड़ाइए पानी है। तई देखा, तई समझावा यार मुन्ना। कहो। का हो? क्या बताई यार, अब बड़े हैं, बड़वार हैं, अब कुछ कहतो नहीं बनत, लेकिन अबे हमारे भाई ये हैं बड़कुआ। सब देर रिचार्ज हम कराए तोरे मोबाइल में। हाँ। चला ठीक है, इतना दिन तक हो रहे ने, तो का इतना दिन तक खियान पियान अब तू ना कह सकता? तो काम करत तो है, लेकिन एनहु तनी मेहररुआ के समझावा बात ना। सुना, हम बताओ तई। ये हमरे पाँच पाँच गदेला हैं, कबो किचैनी ना आवे। अरे। बात सुना, हम बताओ तई का, हमरे दुई गदेला हो गया है, एक ही हो गया है। सोचा तई आधा दर्जन हो जाए, निकली कमाए फिर। आधा दर्जन का ड्रीम इलेवन के टीम बनोबे का? हाँ। अब मुन्नू तोहें समझाएन सी। हम तो अरे भैया यार, लड़किया गदेला रह जाए, तो लड़ाई झगड़ा हुए, हरिये ना हाँ, कबो। ई पॉइंट वाली बात करता, हम पाँच ठी पैदा करे, तू छह ठी पैदा हम छह ठी पैदा कर रहा है। मनोज भाई। हाँ। बढ़िया लेबे? ना है भैया, भाई बड़े भैया बैठा हैं, तोहरे कुछ समझ में आवत नहीं। चला ठीक है। मुन्नू भैया जा रहा। अरे बड़े भैया। हाँ भैया। विकसवा। विकसवा, ये सार भाई फिर बीड़ी मांगे। गुटको ले, गुटको। अरे भैया बीड़ी तय पिया। विकसवा, गुटकवा ले आए। अरे यार भैया, बीड़ी देखे भाई। अरे, ई तो यार, लाई जाए। हद कई दिहे है बड़े भैया। जब देखा बीड़ी, बीड़ी, 24 घंटा बीड़ी। का यार, तोरे चाचा के बेटवा आटे का सिखाए आए का? ऐसे पियत रहे ना। यार, का बताई, पहले हम बहुत पियत रहे ना। ऊपर चलता है, बीड़ी पिए, ऐसे पियत रहे ना, एक एक करे जो जाए फाट। तू का हमारे चाचा लड़के आया तो हमारे भाई तो है, का समझाओ हम, लेकिन थोड़ा नादानी है। चलता है भाई। अरे मुन्नू, तोहरो लंदन में घरा ना नहीं, कोलिनपुर में है। तई तुहू समझावा लड़किया है यार, अब हम थोड़ा माय नहीं समझत, तोहार समझे। गाँव में आई के ससुर का टांग तोड़ दे बगैर ना टांग के तो। थोड़ा समझावा इनका, ठीक है। लड़कियां हैं, आई आपन। ठीक है, बेटौनो कमरे सदिये करवा तोर मौसी का हाल चाल ठीक है? अबे एक दुई साल रुका रहा तो बियाह होए। अरे करवा दे यार, जाए वाला ही चला, एक कम कर, कल है रिश्ता मेरे लगे है, लग चले। ठीक है। चला। चल बेटवा, आवा। बड़े। हाँ। गुटकवा सार बिकसवा आ रहा है। मगन आए। अरे, उ सार लागत पैसवा बीड़ी पी गया। चला, दोबारा अबके हम तू दुकान चलते हैं। चला। चला। अब रात सिरिये ले, हाँ। अरे, तोहरे बरे हम सब कुछ ले। सारे मचिसिया हमका देख चला गए बीड़िया पी पी। चरचरा ना, हम अपने मन से दुख ऊपर चढ़ी तो थी। हमरो मन से तो कमैया तोहरे लगा जात है। हमरे लगा कहाँ आवत है? काहे ना आवत है? काहे ता मन से तो चोरा चोरा ना लावत का? चोरा चोरा सब लाए लाए देता हमका। बड़े भैया। जिंदगी में पैसा उठाते ना। ताला लगवाए। चुप रह जा, चुप रह जा। का करती है? देख ले कैसे बोलत हैं। मनोज, उनका शांत कराई ला। अरे हम मारब 20 लाठी, लेकिन इनका, तू ओका समझा पहले बड़े भैया। उठावा। पहले मसला समझावा, मसला गड़बड़ावा ना। का मसला? गाँव देश देखा था कितना मनई हंसत होइए। और नायकवा देखा उनके वा, चाची लखत यहाँ। तू दिन भर घरे रहा था बड़ा भैया, समझा ना बुटन कसबे, हम तो अबे घरे मोटर निकाले, 3000 के मसला रहा, कमाई के प्रतापगढ़ गए, लौट के अब हकर हकर कई, तो तोहार फर्ज है मामला सॉल्व करा, बड़ा है, घरे गार्जियन है। हम बहुत यार दिन में दू दू लड़कियां टांगे, यही का करी बतावा? थोड़ा देखा, लड़कियां फड़कियां छोड़ा है, इनका दे खिलावा है। लड़कियां ना खिलाइए हम। हाँ? लड़कियां ना खिलाइए। हम लड़के पैदा करी, खिलाबो करी। अब बड़के भैया जाने नहीं, चाहे लड़कियां पैदा करा, चाहे खिलावे। अब हमरे एकरे बात भैया समझ के हमरे बाहर है, हम दिन भर कमाए जाई कि हम लड़कियां तोहार सबे खिलाई। बड़का भैया नहीं जाने हमरे बात के तोरे कुछ मर्जी नहीं। से हम कमाए जाई। चला भैया, बड़कवा है, तोहार गोड़वा धई लेत ही, चाहे जवन करा, काहे नौ धई ले, लेकिन झगड़वा शांत करावा। बड़वार भौजाइयन रखा। रख लेत ही, लेकिन झगड़वा शांत करावा। जा खुश रहा, अपने मेहरारू शांत करावा। हम अपने मेहररुआ के मारी 50 लाठी, लेकिन पहिले तू इनका समझावा। हम ना समझाउब भाई अपने मेहरारू को, हमारे चाहे जौन हो जाए, सुना, पहले माँ बात चाहे जौन हो जाए, हम अलग रहब, मिले में रहब ना। हम चलते ही मामा के लिए फोन लगाओ, मामा आए, मामला सॉल्व करिए मामा। हेलो मामा। हाँ, और का हाल है हो सबके? अरे सब ठीक है, थोड़ा मान सिंह भैया बड़ा विवाद के मलकिन कैले हैं, तनिक आ जाता घर मामा। ठीक है, आवत है, आधा घंटा लागे, ठीक है? आधा घंटा में आवा चाहिए। हाँ, ठीक है। और बड़े भैया तो हैं एकदम हमका लागल लुन, जब इनका बड़वार भैया है न, पुरान से इनसे उठन बैठन है, कुछ कहत नहीं बनता है। चला आवा। हाँ, ठीक है, तोरे यहाँ घूमे चक्कर आवंगे रहे, आ जाते आधा घंटा आगे प्रतापगढ़ से तोरे घरे तक पहुँचे में आधा घंटा समय ले। चला ठीक है। मनोज, हाँ। एक गिलास सिरिया द्या। विकसवा के तीन ना पैसा दे भेजे, उ लौटबे ना आवा, रुका एक आध ठे होए, देखा दई देत है, खाए लिया। बड़वार ये रासरी मांग मांग खाया। और ना का? कमा जाबे ना, मंगता हो गया है। पहले कहा था, आधा दर्जन अब जब तक भौजी लड़की कह ना दिया। होंगे, तब तक कमाए ना जाबे। ए भैया, भौजी कह दिया, तब तक चाव चाव ना करा करा, ना इठे उठा के लेके चला फेंक दे। तब तक तो हम निपुर जाब, आधा दर्जन लड़के पैदा होत तक। कुछ ना हुए। मामा जय राम। जय राम। और? जय राम मामा। ठीक है। मामा बड़ा लेट कर गया है। अरे तो प्रतापगढ़ से आवे समय ना लागत का? अच्छा, चला। तो कल कहे आधा घंटा लागे? हाँ, बड़े। बैठा मामा, बैठा। हाँ, भुइयां बैठे तो सबके राज में यह है कि खुटिया कुर्सी लावा, वो कुर्सी लावा। ले बड़े। बैठा मामा, बैठा। हाँ, अब बतावा का मैटर है? नमस्ते मामा। नमस्ते। और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया है। चला, बढ़िया चल रहा है। चाहिए। अब केस की चाहे बची है, से कौन बताए हमका? का बताई मामा, एमे जौन यहाँ छोटका। का छोटका के कमी है, तोहरो है? अब आप आए यहाँ देखे के, के कमी है। कहो तो सही बतावा, छोटके बड़के। का बताई? का मैटर है? अरे मामा, इतना देर से इनका कहा था, एक मामला देख ले, समझाए ले, बुझाए ले, पारिवारिक मामला है, हम तो कमाए चला जाए थी, तू तो घर रहत है, तो कहा था हम लड़कियाँ खिलाई। कहो बड़के? का करी मामा, दुई लड़कियाँ हो गया है। चला ठीक है, तो अपने अपने मेहरारू दुनो जने समझावा दाब के रखा है का? अरे मामा, हम तो कहे मारा 50 लाठी, लेकिन ये तो कहा था नहीं, हम तो कुछ न कहा। मनोज, एक गिलास दे दे। अरे बड़े मामा, ये जब देखा तब गुटखा ही मांगे रहा। ला तो रुक बे। ये तो मांगते रहा था गुटखा, ले, बड़े ले लिया, खा लिया। तो तू मेहरा हो गया दोनों जने? हमार दोनों जने में कौनो फर्क नहीं मामा। सिर्फ मेहरारुए में है। मेहरारुए में है। अंदर एक जैसे बात यह है। पुराने है। कौनो बात नहीं। तू सब का चाहत दोनों मूड़ा भूत सवार रहत है। का चाहत यहाँ? हमरे नान भर एक लड़के बा मामा। हाँ। आ दूध पियत है। तो? भैंसी के। मामा जय राम। जय राम। और विकास कहाँ टहरत रहा? बस मामा का रहे, देखत रहे दीवार के तो। ससुरो तोहका बीड़ी से तो, बीड़ी बहुत पिए लागे। अरे। पढ़ा लिखा था, बीड़ी पिए लागे तो। हम ना पियत है। तो? छोटके मांगे ने। छोटके? अच्छा। हाँ। मामा, ई पूरा दिन बीड़ी मांग मांग पियत रहे। साले तोहार दोनों जने की आदत बहुत खराब हो गया। तू तो जिंदगी में मांगता रहे, हमेशा अपने मूड़े पर से बीड़ी चुरा के ले जात रहे। लेकिन तो लिहो हो जो। हाँ, जब से आए बीड़ी, बीड़ी रटे है, घरे मोटर निकाले, जब से आई ये बीड़ी, वो गुटखा, ये बीड़ी, वो गुटखा। तू तो चोर है एकदम। नहीं देखा तू तो चोर है, केहू पास जाए ना जेब काट ले। बड़े? का दिक्कत है तोका सबका? मामा, हमारे इनके साथे सपरे ना। अच्छा, तोहरो न सपरे ना? नहीं। तो दोनों जनी ऐसा करा, आपस में रोटे बांट देई, तोका तो हिस्सा है ही हम। हाँ, अलगाइ दे। अलगाइ देत ही, सब कुछ तो तोरे डबल डबल है। हाँ। हमरा से खटिया मचिया, बर्तन बर्तन डबल डबल है, सब बांट लेबू। हाँ। मगर और दिक्कत का है? ए, भैंस एक्कै ठे बा। तो भैंस एक्कै है, भाई, एक ठे कम्मल है। कम्मल एक भैंस है ना? तो ठीक है भाई, वो तो कटे है ये ना, हाँ। काटे खराब हो जाए। भैंस के जोटे ऐसा करा, आधा हिस्सा तू ले ले आगे के, और आगा को पीछे के ले, तो कौन लेबू? हम पीछे के ले। चला, तू पीछे के ले जा, तू ले ले छोटकी, आगे के ले, ठीक है? अब कम्मल? कम्मल हम लेब रात में। चला, रात में, तू दिन में ले लो, ठीक है? मगर लड़ाई जिन करो, ठीक है? ठीक है। हम चलते ही, जैसे हो जोटे, हम फोन करके पता लेत रहब तोरा सबका। ठीक है मामा, बाप आए अलगवाए दे, जौन कहिए तौन हम मानब। ठीक है, छोटके बड़के समझ ले ना। मामा, सब कुछ सही है, लेकिन हम दोनों भाई वैसे रहब जैसे रहे हैं, यो सौदा कइले। तू सबे जी में पड़ा। हाँ। भाई एक जोटा कोखी के भाई भाई है। हाँ। ये सबे दूसरे पराया घरे के आए हैं। हाँ। ये सबे भले लड़ाई करे, मगर तू सबे जी आपस में। हम दोनों भाई ऐसे रहबे। हाँ, ठीक है, हम चलते हैं, ठीक है? अरे मामा, ऐसे कैसे चला जाबे? अरे, हाँ। चलत ही हम। अरे मामा, कुछ बिदैया उदैया ना जाए, ऐसे चला जाता। बिदाई जब तू से खुश रहबे तो बिदाई देबे, हाँ। ना खुश रहबे, लोटे आपस में किचाइन करबे तो कुछ न देबे। ना, हम दोनों भाई ना करब बस। ठीक है। हम बड़े छोटे एकदम खुश रहब। हम चल रहे। चला मामा। चली भैया, दूध दूध नहीं लड़के के पियाई अपने। दूध लिहिन। दुधवा बहिनी हमहू के दइ द्या आधा। खाए, हाँ, दुधवा हमहू के दइ द्या। काहे तो का? काहे ना दे हम, का चारा और हमहू खवावत रहे। हाँ, तो का आगे खीसा मिला बा हमका? अरे तो पीछे का? दुधवा दइ द्या। हमार बेटवा का पिए? हाँ, तो हमार बिटियो का पे? तोरे बिटिया के ठेका ना ले, तू आगे खीसा पाए हा। हाँ, तो आगे खीसा पाए, तब तो हमरे बिटिया के दुधवा चाहिए, तो का तोरे बेटवा हम देब ना। काहे ना देबू भाई? मामा भी से बात के गा, हम मामा से बात करें। हाँ, तो मार। कसो बड़े, दूध मांगत लड़ाई होए लागी। का फिर कैसे लड़ाई? दूध मांगत ही हैं। तो तोका आगे खीसा दिन, यहाँ आगे खीसा करे। हाँ, तो चारा पानी हम खियाए ही। हाँ, तो दूध है पीछे खीसा के, या पीछे खीसा लिए। एक काम करा बड़े, हाँ। इनके सिरे के लड़ाई कबो खत्म न होए। मामा के फिर से बुलाओ, पंचायत खत्म करावा। बुलाओ मामा के, लगाओ फोन यार मामा का। हेलो। मामा। मामा देखित का अरे, कह देते। चला आवा, फिर बड़े नखरा लगाए दे हैं, क्या बताई। आवा, मामला समझावा। चला, बड़की भौजी ज्यादा बिगड़ गई हैं। चला। उल्टा ना बोल्या। का हो, छोटके? हाँ, मामा। अरे यार, घरे ना पहुँच पाए, फिर तू फोन टरका दिया तू। मामा, इन्हीं से समझा, हमसे दोनों भाई कोनो मतलब नहीं ना, हम इनके से लड़ाई क्या सब लगा। छोटकी, का मैटर है? अरे, हम चारा पानी हम खवाई, और हमार बिटिया का कहत रोए के एकदम सोई गया, एकदम का कहत झुरा के एकदम रहटा होइ गया। कहे बड़का दूध दे दे, दूध दे दे, कहीं दूध ना देबे। चाहे तार बिटिया झुरा जाए, चाहे जौन होइ जाए। बड़की, दूध ना दे। मामा आपन हिस्सा बांट के गए रहेन। चला ठीक है, हम बांटे रहे, उसमें जल्दी में रहे हम। हाँ। और ध्यान दे नहीं पाए हम। बांट चल के छोटकी हियाँ आओ तो। आज बताई दो काम। हम उस समय जल्दी में बांट के हिस्सा तो चला गए हैं। हाँ। मगर समझ पाए, देख, तो आगे के हिस्सा है। हाँ। खवावत क्या तो परेशानी, हाँ। हम जानते हैं। हाँ। दूध वो लग जाती है। हाँ। ऐसा करो ना, हाँ। जब दिन में कोर भैंसी के देवे जी करो तुम। हाँ। और संझा की जब तोहार हो जाए और कल लगावे के टाइम होए, हाँ। तब इतना कोर लेके जाऊ, हाँ। और बैठ के वही चलावत रहू हरदम ऐसे। हाँ। और जब वो बाल्टी लेके दुहाए बैठे, हाँ। तो एक डंडा फड़ाक से मुँह मारू, हाँ। और कूदे, हाँ। लात और मारे धड़ा के दूध सूत जाए अड़ाए, हाँ। तो उनके सबक सीख लेंगे खुदे वो। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, और ओकरे बाद अपने ऑटोमेटिक को ये कही है, हाँ। कि दूध आधा बांट लिया, ऐसे करूँ, ठीक है? हाँ, ठीक है। और कम्मर अच्छी है। हाँ। और कम्मर के जोटा तू दिन के पाए हा, हाँ। और दिन के कुछ कह ले बाबू। नहीं। खेते बाड़ी कामे में रहबू, हाँ। और रात की ओढ़ी है, हाँ। तो दिन में कम्मर ऐसे रहा देवा करा। हाँ। जब संझा के 5 बजा करे, हाँ। तो कम्मर बाल्टी में बोर देवा करा। हाँ। और बोर के और निकाल के जब संझा के वही तारे पे दे देवा करा, जब तोहार पूछे कम्मरवा लावा हमारा सरिया दिन में तू ले रहो, हाँ। तो वो आधा बाटे, हाँ। ठीक है? हाँ। तो ओढ़े पाई है ना, हाँ। तब वो लाइन पे ही है। हाँ। ठीक है? ठीक है। ऐसे करू तू। ठीक है। तब के बाद बराबर हिस्सा हो जाए, एक दिन, हाँ। वो लिहे, एक दिन तू लेबू। ठीक। अब भैंसी के दूधो तोका दे लगे हैं। ठीक है। ठीक है? हम, हाँ। जात ही। हाँ, जो जा। अब किचाइन जी करू, कोनो बात हो, फोन से हमसे संपर्क कर लू। ठीक। ई का करती है? काहे ना मारी, आगे खिस्सा हमका मिला है, सारा दूध तो तू ले लेती है, आगे हम खवावत है, चानी भूसा हम खवाई। का कहत है, दूध तू चिकन तू ले चली जाती है। हम कहत है बे, तू मारू इतना जोर, हमका कचर दे तो लात मारा का करी, ठेका ले का हम अपन, हम आगे मारते, हमारा आगे हिस्सा मिला है, तो मारत गा करत है, अपन खवावत है। अच्छा ठीक है, खवावा उ करा, चला आधा दूध तोहूँ के देबे। हाँ, अच्छा, का कहत ही ने? अब खियावा, मारू जिन। अब खियावा तो है ये है का? हाँ, दे दे, चला आधा तोका दूधवा देबे। चला। आवा। भैया। अरे, नमस्ते, राम राम। हम वही मान सिंह बना रहे, एन हमारे भाई मनोज बना रहेन है, एन रहेन मान सिंह मुन्नू रहेन एन, और एन विकास रहेन, और एन दू जन देवरान जेठान बनी रहेन ही, और एन मामा बना रहेन है। और खास कइके हम मान सिंह मनोज बना रहे, एक अगर वीडियो देखत जाया तो बुरा न मानत जाया, काहे कि ये वीडियो मनोरंजन खातिर है। दबाए के लाइक शेयर करत जाया। मामा, बोला तू कुछ। हमार यह आशीर्वाद है, खुश रहा, हंसत रहा, जिंदगी में खेला, खा, मौज मस्ती करा, मनोरंजन के लिए वीडियो बनाई, लाइक शेयर कमेंट बराबर करा। भैया, हम विकास भैया के रोल ले ही, बीड़ी उड़ी, ए, अस्कर के भैया, इनसे नहीं मांगे बीड़ी। हम बीड़ी जितनी चाहते हैं, हमसे ले लेंगे भैया। भैया, राम राम, जो गलती करो, क्षमा करे भैया। हमरे भौजी की तरफ से जरूर लाइक they दिया भैया। हाँ। और खास कइके दुन्नो भौजी जोन यहाँ है, एन बिल्कुल बुरा ना मनिहे, काहे कि सब मनोरंजन खातिर भा है। और मुन्नू भाई, तू टेम्पू रोज जाए चलावे, ना तोरे पाँच पाँच गदेला। अरे, बिल्कुल चलाओ, काहे मार गलती मानना पहले सबको। भौजी, गलती मानता ही तोसी, बुरा न मनिहे। नाही, काहे बुरा हम मानब? और हम दुइ जने हमेशा एक रहे, एक रहब। दोनों जने हम भाई भाई रहे, छोटन से बहुत जमत। भैया, हम तो सब दिन बीड़ी मांगे, बीड़ी मांगी पी पाऊ, तो करे पहले एहन विकास, एहन विकास, बहुत बीड़ी चाहिए।